तुलसी मैया की, जय हो दुर्गा मैया की, जय हो दुर्गा मैया। आपन कृपा दृष्टि हमरे परिवार पे बनाए राखियो माई, घर मा हमरे सुख शांति बनाए रहू महतारी। जय हो दुर्गा माई की। बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया! का बताई बहिनी, एतनी फुहरी पतोह मिल गई बा कि बिना कहे पूजा पाठ नाई करत है। अरे सुनत है पतोहिया? का बा अम्मा? अरे आवा तिनची नहाए धोए के पूजा पाठ कइ लिया, 9 दिन का नवरातम चलत बा। अच्छा अम्मा, आवत हई। यह बुढ़िया के जाते हमका 4 बजे उठे के परत है और 4 बजे उठ के नहाए के परत है। बिना नहाए चाय वाय बनाइ दिया तो बूढ़ा लीलबइ नाई करती। अबले तो बहिनी गर्मी के दिन रहा, चलाऊ रहा, अब तो ठंडी आवत बा। यही ठंडी में बुढ़िया 4 बजे नहाए तब तो हमार हवा निकरी जाए। हाँ? का बा अम्मा, बलाई हू का? अरे हम ई कहत हई, नवरातम लाग बा, तिनची पूजा पाठ कइ लियावा करा नहाई धोई के। अच्छा अम्मा, पूजा करे के ताई बलाई हू? रहि जा, कइ लियत हई पूजा। जय हो दुर्गा माई की, जय हो शीतला माई की, जय हो बजरंग बली की, जय जीवदानी मैया की, जय वैष्णव माता की, जय हो भैरव बाबा की। अच्छा बस करा, बस करा, नाहीं दुर्गा माई खुश होइ जइहैं। का अम्मा, पूजा करी तब बोला, ना करी तब बोला, आखिर तोहरे बिना बोले रहाई सी नाई रहत का? अरे वैसे तू कमवई करत हू बड़े चार फरई में, तो काव करी, हमें बोले के परी जात है। अच्छा तो अम्मा अब काव करे के बा, उहो बताई दिया जाई, कई डराई। ई मोटकी पतोहिया हमार खाली देखाइन में नाई बहिनी, अकिलियो में मोटी बा, बिना बताए एक टहली नाई कई पावती। कुछु कही अम्मा? नाही, मंतर पढ़ती रहन। हाँ? बैठा, बताई काव करे के बा। लिया अम्मा बैठ गए ना, बतावा काव करे के बा। ई जवन रोज तिनची तिनची चाउर पछोरत हू, सूप में धई धई छितरावत हिउ, एक दिन इकट्ठा बैठ के पछोर लिया त ना बने? जा टंकी महका चाउर निकारी लावा और निकारी के पछोर लिया, बनाई लिया। और वही छोटके डिब्बा में भर के धई लिया। जब बनावे के होए त चला तू फटर फटर सूप लइके फटके चाउर। ठीक बा अम्मा, चलत है फिर पछोर लेबे। अब देख लियो कीरी उरी त नाई परी है, नाई कियउआ खवाई दिया हमरे कुल घरन का। नाही अम्मा, बिना बीने चाउर हम नाई चुरावे के ताई छोड़ी। और कुछ त नाई करे के बा अम्मा? हाँ, तुहे सोवे कुतैली होए, अंघई लागती होए, रतिया त पहरा दे रहत ही। नाही अम्मा, जैसे कहत है अब्बा की जान तू कहूँ चली जा खेते वते, त यही लागे बताए रहबू त चौरा पछोर के उहो कमवा कई लेबे। चला हमहू चलत हई पछुरवाई लेबे चौरा, नाई पछोरत पछोरत भिनसार कई देबू तू। ओकरे बाद छुट्टी अगर पाई जाऊ त हमार दुई ठो सूती धोती खलिहानी बाटे, ओकर खोली बनाई डायू। और दुई कथरी फाटी बा, ओपर चढ़ाई के सी दिहू कथरी। ठंडी आवत बा, ढेर के बिछौना लागे। ठीक बा अम्मा। हाँ, कथरी सी लिहू त वही लागे खाना वाना बनाई चूल्हा बार के। बर्तन वर्तन मांजे हऊ कि ना? अबे बर्तनो धरे यहाँ। अबहीं त नाय मांजे हई अम्मा। जब तोरी मेहरारू के भला हुए, अबहीं ले तू बर्तन वही नाय मांजियो। अब आए हऊ पूछे काव करे के बाय। जा पहिले बर्तन मांजि आवा, तब आके चाउर पछोरा, ओकरे बाद फिर कथरी सिउ। ओकरे बाद खाना बनाए, सबका खवाई, सब खइहे पीहे, फिर बर्तन मांजि के चूल्हा पोति के तबे सोइउ। बस अम्मा, यह एतना, कुछ और बाकी हुए तो उहो बताई दिया। अरे एतना तू कई लाई जा, उहे बहुत बा, और का बताई दी? देखियो बहिनी, कहत हई बहिनी, का जानी कैसे बूढ़ा रतिया में हमका सोवैती हथिन। अगर इनका बस चलै ना, तो ये रतिया भई हमसे टहल करावे। हाँ? हे भगवान, हम तो मनावत है जल्दी हमरे देवर का बियाह होए, जल्दी देवरानी आवे, आ हम पाई जाई छुट्टी। हाँ? हाँ बहिनी, कुछ ना तो कम से कम चूल्हा चौका से तो छुट्टी मिली जाए। अच्छा हे अम्मा, एक ठो बात कही। कहा तू नाई मटका, का बा? अम्मा हो, देवर जी का बियाहवा कहिया करबू? कहा तू तो दुई चार फोटो मंगाए लीत अपने नैहरवा से। हई हमरे अरिया बगलिया बहुत लौंडिया। हाँ अम्मा, जल्दी फाना देवर जी का बियाह, जौने बराती चला जाए, बढ़िया डीजे बाजे, नाचा जाए। सही कहे रे बड़की दुल्हनिया, जिंदगी में आज पहली दाईं समझदारी वाली बात कहे है तैं। बहुत दिन से हमहू सपना सजाए है, हमरे छोटके बेटवा के बियाह होए त हमहू बराती जाब, आ डीजे बाजे, खूब गमक के नाचब। हाँ अम्मा, बढ़िया झमकौआ साड़ी पहिर के खूब डांस करा जाए देवर जी के शादी में। तब अम्मा कहूँ बाती बाती चलाए है कि अबहीं नाई? जल्दी करा बियाहवा, देखा जल्दी देवर जी के। नाही, अबहीं देखे वेखे त नाई है कहूँ, लेकिन सोचत है अपने भैया के लगे फोन कई के अब कह दी कहूँ बढ़िया लड़की हुए, घर दुआर बढ़िया हुए तो वही लागे बतावे। अरे अम्मा, घर दुआर का देखबू का, देवर जी हुआँ जाए के रहिहैं, दुल्हनिया तो हियाँ आए के रहे ना। हाँ, मने घर दुआर यस देखिहैं, जैसे खानदान बढ़िया रहे, अच्छा खानदान के बिटिया अच्छी रहथिन। अच्छा, ई मतबल। हाँ, जेकर भाई बाप सब इज्जतदार रहत है, तिनची सामाजिक मनई रहत है, ओकरे घर के बिटिया सही हुआ थिन। अहे अम्मा, जब हमार बियाह भा रहा तब के समय अलग ही रही, अब के समय तो बहुत आगे चली गई बा। आजकाल देखत है शादी बियाह में बहुत सामान मिलत बा। हाँ, हाँ, पहिले खान थोड़ा, पहिले हमरे सबके बियाह में तो पलंगव ना मिला रहा है। आइन टुटही टुटही खटिया बूढ़ा देहे रही, नहीं पल्ली रहे रतिया भर। अब हमरे बियाह में पलंगा मिला रहा। लेकिन अब तो दुलहिनिया बहुत बड़ा बड़ा बेड मिलत है, डबल बेड, सोफा सेट, फ्रिज, अलमारी, कूलर, पंखा। हे अम्मा हे, जब हमरे बियाह में बुलेट मिला रहा, छोटकऊ के बियाह में तो फोर व्हीलर मिले। हाँ रे पतोहिया, चार पहिया मिल जाए तो वहीं बैठ के बजारे चला जाए घूमे। हाँ अम्मा, सही कहती है, पैदल जावा जात है, मुँह उहाँ करिया होइ जात है घमवा में। फोर व्हीलर आई जाए तो बढ़िया शीशा बंद कई के डीजे बजाए लिया जाए अंदर में, और बढ़िया ऐसे खावा खात चला जाए। अच्छा हे अम्मा, हमें नैहरे जाए के रहे तो वही फोर व्हीलर से पठाइयो। हाँ, दुई पहिया से हम जाबो आब ना। अरे मटका, पहिले आवे दिया तू, का जानी पावे, का जानी ना पावे। अरे अम्मा, काहे ना पइहैं? अब आज काल बिक्की उक्की के जमाना गा, अब फोर व्हीलर का जमाना आवत बा। कहा यहाँ भगवान, बढ़िया लड़की मिल जाए, बढ़िया घर द्वार मिल जाए, जल्दी हम अपने बेटवा के बियाह करी, हमारा सपना पूरा होए। अरे बाप रे, हमार माई और हमार भौजी, इनके दोनों जने हमरे शादी के प्लान बनावत हईन। अगर ये सब जनी हमार शादी कहूँ अंतय करवाई देइहैं, तो हमरे गर्लफ्रेंडवा का होई? ओका हम बहुत चाही थी, हमें बहुत पसंद बा। उतनी अच्छी लड़की हमार माई वाई कभो हेरी न पइहैं। वैसे तो माई के सामने बोले के हिम्मत ही नाय कहत, लेकिन चलत है आज हिम्मत कइके बताइन दियब, नाय मामला गड़बड़ होइ जाए। माई रे, ए माई। का बा भैया? तही से एक ठो बात कहवैया रहन। अरे भैया, बड़े मौका पाए गया, हमहू तुमसे कुछ कहवैया है। अरे अम्मा, पहिले देवर जी का सुन लिया, तब बढ़िया खुशखबरी दिया। अच्छा बताओ भैया, का कहत है, बताओ, तही बताओ। का बताई माई, तही से कहता डेरी लागत बिया, सोचत है कही कि ना कही। अरे भैया, ऐसन कवन बात या जवन डराता है? कहा तू जवन कहै खुए। अच्छा बताओ माई, डांटबी त ना? नाही भैया, काहे डांटब? बतावा का बात बिया? माई रे, हम एक ठो लड़की पसंद करी थी और वही से हम शादी करब। अरे हमारी मैया हो, ई दशा देखा अम्मा। अच्छा भैया, लड़की तहिका पसंद बा, ठीक बात बा, लेकिन ओकर घर परिवार कैसे बा, महतारी बाप कैसे हैं, भाई भौजाई कैसे हैं, कई भाई बहिनी हैं, एकरे कुल के बारे में कुछ पता बा? घर परिवार का सहूर संस्कार कैसे बा, खानदान कैसे बा, कुल जानत है? हाँ माई, हम कुल खूब अच्छे से जानी थी उनके घरे परिवार के बारे में, लड़कियों के बारे में, उतनी बढ़िया पतोह त कहूँ पौबी ना। अरे हमारी मैया हो, हे अम्मा, लागत बा ये दुई चार रात रुक के आए हैं ओकरे घरा। क्या भौजी, तू उल्टा दिमाग लगावत ही? अच्छा भैया, ई बताओ हमका, कई भाई बहिन हैं, ओकर माई दादा का करत है? हे माई, ओकर माई दादा ना आए हैं, ओकर माई दादा कहिए न खत्म होई गए। तब के बा, बड़ा भाई वाई हैं? चाची, चाचा, बड़े पापा, छोटे पापा और भाई बहिन के तो होबे करे। नाही भौजी, बहुत बड़ा परिवार नाई ना, खाली वही लड़किया बा, ओकर बड़ा भाई बा, बस दुइये जने यहाँ इनकी फैमिली में। अरे अम्मा, तब तो एकदम गड़बड़ बा। न महतारी, न बाप, न चाची, न चाचा, लड़की अकेला ही रहत है घर में। खाली भाई बहिन दुइये जने हैं पूरे घर में भैया, और केउ नाई ना? नाही माई, एक ठो दुर्घटना में उनके मम्मी पापा के डेथ होई गई रही, तो उन्हीं भाई बहिन बचा रहे, अपन उन्हीं दोनों जने कौनो खान रहत ही, अपन पढ़िन लिखिन। अब यह जान लिया बहुत ज्यादा अमीर ना आए हैं। ज्यादा का हुआ, वही उनका भाई पढ़ते ही बाटे, नौकरी सौकरी के चक्कर में बा, उ तो कहा खेत बाड़ी रहा 5-6 बीघा, वही से अपन खर्चा खुराकी चलत है। इस घर में हम बियाह न करब तोहार, हम खानदानी पतोह लइके आउब, जवन कुछ करे धरे जानती रहे, संस्कारवान रहे। न ओकरे माई है, न बाप बा, न चाचा है, न चाची है, न भौजाई बा, केहू हइये नाई ना, ओकरे कवन गुण ढंग होए? अरे नाही अम्मा, उ कुल काम करे जानत है, तो टेंशन न ले। चुप्पे रहो छिनी गाड़ू, हुआँ तो हम कतई न तोहार बियाह होए दिया। अरे माई, 6 महीना से वैसे हम बतलाई थी, अब तक कहत है वैसे बियाह ही न करब, हम वहीं से बियाह करब माई, और हम केहू से करबे न करब। अहाँ, कतई न करब हम हुआँ बियाह तोहार, इस लड़की हम ना लइके आउब, भागा। काई कवन सहूर बा, कवन संस्कार बाटे, जेकरे आगे पीछे केहू बाई ना, ओकरे कौनो सहूर संस्कार होए? अरे अम्मा, आजकाल के देखती न हऊ, जमाना इतना खराब बाटे, सयान लड़की अकेले घर में रहत है, चार पांच ठो लौंडा लफारी फंसाए हुए। अकेले हइये बा, सब सामान खरीदे के परत हुए त बाजारे सजारे जाती नहीं हुए, बजरिया में चार छह लवंडा लखत हुई, वहू दो चार ठो पटरी आए हुए। सही कहत है मटकी, ये सब लड़की से हम बियाह ही न करब अपने बेटवा के। वैसे बियाह न करबू माई त हम जान लिहू, हम केहू से बियाह करब ना। कैसे ना करबा? अपने मन के तू है गए है। करे उछिन्नी गाड़े, हमरे एतना बड़ा घर दुआर, एतनी खेती बारी, एतनी जर जमीन, अब तै वही भिखमंगनिया पे लोभान है। एक तो गरीबी बा, दूसरे बिना परिवार के बाय, कौनो सहूर संस्कार ओकरे होए? हाँ माई, ओकरे सब सहूर संस्कार बा। भले उनके माई बाप ना हैं, लेकिन उनके बड़ा भाई जौन है, वो उनका बहुत अच्छे से पाले पोसे हैं। चुप्पे रहो उछिन्नी गाड़ू, हमरे सामने ओकरे बारे में एक शब्द न बोले। अब तोहरे मामा के लगे फोन कई के और दुइये चार दिन में हम बढ़िया लड़की हेरवाई के और तोहार मंगनी वंगनी सगाई वगाई करवाई देबे। हाँ, अब फरवरी ले बियाह करवाई देब, तू चिंता ना करा, ओकरे चक्कर में ना पड़ा भैया, उ ठीक लड़की नाई ना। यह देखा, अब ओकरे बारे में हम जानी थी ज्यादा कि तैं जाना थी माई? हाँ, जाना था तो जाना। हाँ, हमरे केतना ना दुनिया देखे है, आए है बड़ा लड़की पसंद कई के आया है। सहूर संस्कार कुछ न ठीक होए भैया, ओकरे चक्कर में ना पड़ा। मारा अम्मा, हमका तो बिल्कुल नाहीं पसंद बा। अगर वैसे बियाह करिहे तो हम तो अलगाई जाब। हाँ, कौनो गुण ढंग होबे न करे, अइहे खटिया परी रहिहे, कुल टहल हमहिन का करे के परे। एतना दिन से सपना सजाए है, देवरानी आवे, हम चूल्हा चौका छुट्टी पाई, अउनका कुछ अउबे जाबे न करे तो हमहिन का फिर करे के परे। अरे नाही भौजी, ऐसा बात ही नाही ना, ओकरे बारे में इतना गलत ना सोचा, उ बहुत अच्छी लड़की। हे, तू बहुत जाना था, अच्छी लड़की बा। हम वही लड़की से तोर बियाह ना होए देब त ना होए देब, हरगिज लागे ना होए देब। हम जहाँ कहब वहीं तोर बियाह हो। मोर अम्मा मान जा माई, हमार बियाह वही से कराई दे माई, और हम केहू से बियाह ही ना करब। कैसे ना करबा उछिन्नी गाड़ू, हैं? कैसे ना करबा? नाही माई, हम ना करब। हम अगर वही लड़की से हमार शादी ना भा तो हम शादी ना करब। हाँ, तू रड़ुआ रहबा, बियाह ना करबा, बतावत है। अरे भौजी, तू ही समझाऊ तू अम्मा का, करवाई दिए बियाह वही लड़किया से। का हम समझाई दी, हमें खुदे ना वैसे लड़की पसंद नहीं है। हे माई, तोरे आगे हाथ जोड़त हई, वही लड़की से हमार शादी कराई दे, तै जवन कहबी तवन करब। अब वो बहुत अच्छी लड़की बा माई, तोर बहुत सेवा करे, घर के कामो काज कुल करे आवत है वका। हरगिज लागे ना, हम वैसे तो एकदम कतई ना तोर बियाह होए दिया। मोर माई मान जा, मान जा माई। बक उछिन्नी गाड़े, वही लड़की से तोर बियाह ना होए तो ना होए, एकदम कहती समझ में ना आवत बा। तो ठीक बा माई, अगर वही लड़की से हमार शादी ना भय तो हम जहर खाए के मरी जाब। अरे मोरी मैया हो, अरे अम्मा, करे उछिन्नी गाड़े, एतना तय ओकरे पीछे पड़ गा है, वसे बियाह न होए तोर त मरी जाबी। अरे अम्मा, हमका त लागत बा 5-6 साल से इनका चक्कर चलत बा वसे। हाँ, आ सोचा अम्मा तुही, जवन लड़की फोने से बतलात बा लौंडा से, उ लड़की ठीक ही होए, ओकर कैरेक्टर सही होए? अच्छा बड़की भौजी, तू आपन ज्ञान अपने लगे धरे रहा, जानियो। और तू आगी में घिउ छिड़का करत। सोच ले माई, अगर वही लड़की से हमार बियाह नाई भा, तो हम मर जाब फांसी लगाई के, चाहे जहर खाए, चाहे जाब नहर में कूद के मर जाब। हे अम्मा, पसीजियो ना, डूका डेरुआवत है। हाँ, डेरुआवत है, डेराइयो ना, एकदम अटल फैसला, मानियो ना। उछिन्नी गाड़ू, तू हमका धमकी दिया था, हाँ? डेरुआवत है हमका, तोहरे डेराई हम डेराई जाब? त माई, तुम्हारी लास्ट फैसला हुए, तब बियाह ना करोबी वसे? हाँ, हाँ, जवन हम कहि दिया नु ब्रह्मा के लकीर, उ मिट नाई सकत। ठीक बा माई, तै लकीर खींच के बैठी रहो, हम जात हई, मंदिर में बियाह कइके लाई आउब ओका। अरे मोरी मैया हो, देखा, ई तो फुरै चला जात बा। हम जात हई, वसे बियाह कइके तब्बे घरे लौट। अरे भैया, अब तू हमारा कहा न मनबा, हाँ? 9 महीना तुमका पेट में लइके उसकेन पुसकेन, बित्ता भर के रहे, हगावत रहन, शौचावत रहन, तुमका जियायन, पालन, पढ़ायन, लिखायन, अब आज तोहरे हाथ गोड़ी जामी गा, तू अपने मन के होई गया। माई, तू हमार महतारी हुआ, हमका जन्म देहे है, तोहार कर्जा तो हम जिंदगी भर न चुकाए पाउब, लेकिन शादी तो हम अपने मन से करब। हाँ भैया, आज जेका हम जांचे परखे हई, जे हमें पसंद बा वसे न बियाह करिहे, बिहान का जनी केसे बियाह कइ दिए, का जनी वसे हमार पटे कि न पटे, जिंदगी तबाह होई के बैठी जाए। अरे भैया, वसे बियाह ना करू, उ ठीक ही लड़की नाई ना। हम तुअर बढ़िया बढ़िया घरे रिश्ता लइके जाब, जौन तहिका पसंद आए लड़की वही से बियाह करे। हमार बतिया मान जा भैया, बहुत बड़ मनई घरे बियाह करब, जौने गाड़ी वाड़ी मिले। नाई माई, तुहे दहेज का लालच बा, हमें नाई लालच बा। हम वही लड़की से शादी करब जौने पसंद करी। तू सब जनी वैसे बियाह ना करबू हमार, तो हम जात हई कोर्ट में मैरिज कइ लिया, मंदिर में बियाह कइ लिया, फिर लइके आऊ। देखियो अम्मा, एतना चिरौरी किहू लेकिन माने ना, चला गए। अरे मटकी, एतना सपना देखे रहन कि अपने बेटवा के बियाह करबे, बिंजो बाजा मंगाउब, डीजे मंगाउब, कुल सपनवा माटी मिलाइ दिहिस उछिन्नी गाड़ा। अरे अम्मा, मैं तुमका डेरुआवत रहे, धमकावत रहे, बियाह उआह नाई करे का है, डेरुआवत रहे तुमका कि जौने मानी जा। अरे मटकी, अगर ऐसे होई जाए तो तोरे मुँह में घिउ शक्कर। अरे अम्मा, अगर वैसे बियाह कइ लेइहे, तब तो जान ली अपने सबका कुल सपनवा माटी मिल जाए, कुल अरमनवा ठंडा होई जाए। अरे मटकी, हमरे तो बड़ी टेंशन होई गए। बतावा ले, ना ओकरे माई है, ना दादा है, ना भौजाई बा, ना चाची चाचा है। हैं, बतावा, का जानी कैसा लड़की हुए। अरे मोरी मैया हो, हमार बेटउआ पगलाइ गबा, बौराइ गबा वही बिटिहनी के पीछे। अच्छा अम्मा, अब चला तू अंदरे, आराम करा दवाई खाई के, नाहीं कहूँ हार्ट अटैक वटैक आइ जाए तो होइ जाए गड़बड़। चला अम्मा, दुर्गा माई से मनावा, जौन कुछ हुए तवन नीक ही नीक हुए। हेलो रेनू। हाँ बोला। यस बा ना रेनू, आज हम अपने माई से और अपने भाभी से बात किहन, वही सब जनी शादी करावे के तैयार नाहीं हईन। कहत हईन तोहार शादी खानदानी परिवार में देख के करबे, वही लड़की से शादी ना करब। ठीक बा, फिर जहाँ आपका मम्मी वम्मी कहे वहीं कइ लिया बियाहवा। अरे नाही पागल, अब हमार माई हमार भौजी ना जानती है तोहरे बारे में, लेकिन हम तो जानत हई खूब अच्छे से। हमें पूरा विश्वास बा तोहरी केतना बढ़िया लड़की हमें जिंदगी में केहू मिलबे ना करी। हम शादी करब तो तुहिन से करब। जब तोहरे घरे वाले मनते ना आए हैं तब कैसे करबा? अरे घरे वालन के टेंशन तू ना लिया, एक दाईं बियाह होइ जाए तो खुदे मान जइहें धीरे धीरे। एक काम करा, भैया कहाँ हैं? भैया से कहि दिया फूल माला वाला जौन हुए खरीद लिया और मंदिर में पहुँचे, वही दुर्गा माई के मंदिर में। हाँ, तोहरे गाँव के बगली जवन बा। अब हम आवत हई, वहीं होइ जाए बियाह। और चला कोर्ट में मैरिज कइ लिया जाए। अच्छा ठीक बा, फिर आवा। इतनी पढ़ी लिखी लड़की बा, इतना बढ़िया सहूर संस्कार बा ओके, आ हमार माई वाई तो नासे भड़क गए हैं। देखे भैया, कहन हमार बियाह हमार माई अंते करवइया हैं, तो कहिस जहाँ तोहार मम्मी वम्मी कहे वहीं कइ लिया। हाँ, दूसर लड़की होत तो गरियावे लागत। इतनी अच्छी लड़की हमें मिले ना जिंदगी में कब्बो, हम एका बियाह करब तो यही से करब। अच्छा ई बतावा, बियाह तो कइ लिहा हमसे, लेकिन अब्बे तोहार माई और तोहार भौजी घरहिन मा ना हले दिए तो? अरे एके चिंता तू ना करा। हाँ, अपने माई का, अपने भौजी का दोनों जनी बहुत बढ़िया से जानी थी। दोनों जनी दिल के बहुत साफ हईन, खाली ऊपरे से कठोरी हईन। आ ई बतावा, इतनी सुंदर पतोह पाए हईन, अब्बे देखते भर में मोहित होइ जइहें दोनों जनी। अच्छा? और का, लाखों मा एक पतोह लइके चलत हई वनकी ताईं, तबो न हमार माई खुश होइहें। अब्बे देखी आरती वारती लइके दौड़िहें तुरंत। चला फिर ठीक। लिया देखा, पहुँच गई अपने घरे। अरे वाह, इहे हुए आपन घर, बहुत अच्छा घर बना बा। हाँ, एका पापा बनवाए हैं। माई, ए माई, अरे ए बड़की भौजी। हिये अम्मा, जैसे देवर जी गोहरावत है। आइ गए उछिन्नी गाड़ू लौटि के, गा रहे बहुत धमकी दियत। अरे अम्मा, आओ रे जल्दी। देख तो मोटकी केथू ताईं बलावत बाय। अरे मोरी मैया। तोहार बड़ी जेठान हुए, प्रणाम कइली। दीदी जी प्रणाम। प्रणाम ना फरनाम। हटा, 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 दूर हुआ, दूर हुआ। अरे हमारी मैया हो, जींस वाली मेहरारू लइके आए हैं। हटा, हटा, दूर हुआ, दूर हुआ। छी, छी, छी। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, जल्दी आवा, जल्दी। का होई गा रे पतोहिया, कवन आफत आइ गए? अरे अम्मा, भूकंप आइ गा, भूकंप, जल्दी आवा। अरे अम्मा, तिनची संभाल के आयु, हार्ट अटैक वाली गोली खाई लिहियो, तब बहिरे निकरियो। अरे का होई गवा, एतना मार चिल्लात है रे मोटकी? अरे अम्मा, जल्दी आवा, अब खुदे देख लेबू। तू तो कहत रहे हमार भाभी बड़ी नीकी हईन, अब देखते भर में खुश होइ गई है, इतनी तू सुंदरी है। अरे तो चिल्लाए लागी। अरे मलकिन, तू शांत रहा, अबहीं भड़कई दिया, कुछ दिन में खुदे सही होइ जइहैं। का बा रे मोटकी, का बा गोहार लगाए है? अरे अम्मा, गोहार लगावे कहत हई, पहिले बहरिया देखा, अब तू खुदे बेहोश होइ जाबू देख के। ई के हुए रे मोटकी? अरे बूढ़ा देखात नाई ना, चश्मा के नंबरवा खराब होइगा का? तोहार पतोहिया हुए छोटकी। अरे अम्मा, कंट्रोल, कंट्रोल, कंट्रोल। हिम्मत से काम लिया अम्मा, हिम्मत से। अरे हमारी मैया हो, अरे हमारे बप्पा हो, ई का बा रे? ई सूट बूट वाली, जींस वाली पतोह लइके आए है तै? यही कहत रहे बहुत नीक बा, ई तो दुई कौड़ी का नाई ना। अरे अम्मा, एकर कपड़वा देख के तोन्हन ना भड़का, बहुत अच्छा सहूर संस्कार बा इनके। आ देखम केतनी नीक है, ना देखत हयू? हाँ, उहे मुहई देख के त तू लोभाइन गया हा, उहे अपन चिकन का मुहई देखाई के तुमका लोभवाई ले है बाय। जा भतार काटो, इतना नीक सुख हमार देवर सीधा साधा फंसाए लिहू अपने माया जाल में। अरे अम्मा, बर्बाद कइ दिहिस, बर्बाद देवर जी का। मलकिन, तू टेंशन ना लिया, माई हमार बोलत भले बा, लेकिन दिल के बहुत साफ ही बा। आशीर्वाद लाई लिया माई के हमरे। हाँ ठीक बा, जात हई। खबरदार, हमरे लगे ना आयो, हमका छुए के कोशिश ना करियो, हैं? ना ढकेल देब, जाके बहरिया पड़बू। अरे का रे माई, जौन कहे खोए हमहिन का कहू, उनका काहे बोलत है? अरे अम्मा, यतना अपने बस में कइले है बा कि वका बोले पे ये भड़काता है। अच्छा माई, माफ कइ दे, जवन किहन तवन किहन, लेकिन अब जैसे कहबी तब वैसे हम रहब, जवन कहबी तवने करब। बस हमरे मेहरारू के स्वीकार कइले माई, हम तुआर बहुत सेवा करब और हमार मेहरारू बहुत सेवा करी। रहे देता हमार सेवा करे का, और तुआर मेहरी ये के छुआ त हम पानी ना पी। जिन सवाली मेहरारू लइके आए है उछिन्नी गाड़ू, हैं? इहे सहूर संस्कार बा एकरे, हैं? अब्बे हमरे गाँव देश का मनई देख लेइहैं, सब काव कहिहैं। जा उछिन्नी गाड़ू, मारे हमार नकिया कटाई लिहा तू। अरे मारा अम्मा, मारिन कुल इज्जतिया माटी मिलाए दिहिन। अच्छा ठीक बा माई, ते गुस्सानी है, जवन मन कहे तवन कहि ले, कम से कम तोरे दिल मा तसल्ली तो होइ जाए। लेकिन अब घर मा लइके चल हमरे सबका, बाकी जवन कहे के मन कहे तवन ते कहू। का कहा? घर मा लइके चली? खबरदार, हमरे घर मा हल्ला क जरूरत ना, ना का ऑर्केस्ट्रा वाली के लइके आए है जवन। हाँ अम्मा, सही कहियो, ई ऑर्केस्ट्रा वाली लगती नहीं बा। हाँ, ऑर्केस्ट्रा में देखतू ना कैसे ठुमुक ठुमुक नाचत हिन, जींस टॉप पहिर के। जब एकरे इतना सहूर संस्कार नाई ना कि साड़ी पहिन लिए, तो ई घर का काम काज का कई पाए? अरे माई, कुल कई लिया था। चुप, फालतू बात ना किहे हमसे। हाँ, एका हम पतोह मानब ना आपन। जींस वाली पतोह हमका ना चाही। देखा रेनू, हमरे माई के बात के बुरा ना मानी। तुमसे कहत रहन ना कि हमार माई वाई मानत नाहीं शादी का, वही के मानत हम तुमसे कोर्ट मैरिज कई के लइके आवत हई, मंदिर में बियाह कई के लइके आवत हई, तो थोड़ बहुत तो एडजस्ट करे के पड़े। हाँ, हाँ, ठीक बा, हमें पता बा। महतारी पाल पोस के बेटवन का बड़ा करत हिन, अगर बेटवे मनमानी काम करिहे तो उनका तकलीफ होबे करत है। हाँ, उहै बात बा। देखा, हमार माई तो बचपन में हमका छोड़ के चली गई नहीं, माई के प्यार दुलार तो पाए नाहीं है। अब बूढ़ा के पाए है, तो ये नहीं कि हम जान लिया आपन महतारी समझब। चाहे जवन कहिहैं इनका बात हम दिल पे लउबे न करब। हाँ, बस, बस, बस ऐसे रहो, बाकी कौनो दिक्कत ना होए दियब हम। चला चली घर में भाग चली, नहीं अम्मा ऐसे हमार बोला करे। जा, जा, लखत का वहाँ जा, हमरे घर में एंट्री नहीं ना, जहाँ मन कहे तहाँ एका लइके रहा। ई जींस वाली पतोह हम अपने घर में ना हले दियब, न कौनो चीज के सहूर न संस्कार। अरे अम्मा, हमें तो लागत है ई एक कप चाइहो न बनाई के दई पाए। चाय का बनइहै? हमें तो लागत बा यही उछिन्नी गाड़े से बर्तन भड़वा कुल मंजुआए, खाना वाना बनवाए। देखे मुज्जर है ये यहाँ, अपने सुंदरइये पे घमंड किहे रही है। अच्छा माई, बस कर, ज्यादा ना बोल, नाहीं मुँह पिराई लागी। चल, चल, हमें अकिल ना बताओ ज्यादा, लइके निकल एका, हमरे घर में एंट्री नहीं। एंट्री ना फैंटरी, आवा हो, हाथ ना छोड़ी हमार। अरे अम्मा हो, देखा, तोहार तो कौनो बैलुआ ही नाहीं ना, इतना मिनहा करी मनबई नाहीं करिन, देवर जी हाली गए लइके। अरे हमरी मैया हो, अरे मोटकी, ई तो अपने माया जाल में एकदम बहुत नीक के फंसाई लिहे बा हमरे बेटउआ का। हाँ अम्मा, अब तो गयू काम से, होइगा पत्ता कट। हम तो कहत हई अम्मा, अब जवन दुई चार पैसा कमाई के दियत रहे, अब उहउ न देइहैं, कुल अपने मेहररुए के देइहैं, वही कहे म चलबो करिहैं। अरे हमरे करमवा में आगी लागी बाटे, ई उछिन्नी गाड़ा बतावा, जौने बिटिहनी से बियाह कइके लाए बा, जींस पहिरे बाय। हाय राम हो, खरे मोटकी केहू देखिस त ना टोला पड़ोस के मनई? नाही अम्मा, हमें त नाहीं लागत केहू देखे बा। भगवान का लाख लाख शुक्र बा केहू देखिस ही नाहीं, नाहीं आज गउँवा भर में हमार नाक कटी जात। अरे हे अम्मा, चला नींद के गोली खाए खाए सोए जावा जाए, नाहीं टेंशन के मारे उँघइये न लागे। अरे मोटकी, अरे मोटकी, वही हार्ट अटैक वाली गोलियाँ धरे है डिब्बी में, लाइके हमका खवाओ, नाहीं अब्बे हमरे हार्ट अटैक पकड़ ले। अरे नहीं अम्मा, हम तुहे मरई ना दियब, चला खवाई गोली। अरे वाह, इतना बड़ा तोहार घरो बा, ओकरे बाद पिछुआरे खिड़कियो बनी बा, दरवाजो, कि जब मन कहे आए के खेते बारी घूम टहर लिया, बढ़िया हरियाली देख लिया। हाँ, और का, तोहार जब मन कहे अपन पिछुआरे कहीं दरवाजा खोल के आए टहर घूम लिहू खेते में। अच्छा देखा रेनू, हमरे माई के, हमरे भौजी के बाती के बुरा ना मानी, काहे से हम अपने मर्जी से बियाह करे है, यही के मारा दोनों जनी चिढ़ी हैं। तो हम इहे कहब तुमसे कि अब आए हो तो हमरे घर के जिम्मेदारी अच्छे से निभायो, और अपन हमरे मायू का, हमरे भौजी का अच्छे से मान सम्मान दिहो। कुछ कहबो करिहे, उल्टा सीधा बोलबो करिहे तो बुरा न मानी, धीरे धीरे सब सही होई जाई। ठीक बा, एकर कुल का तू टेंशन ना लिया, ओकर कुल हम हैंडल कर लिया। अच्छा ठीक बा, तुसे हमें यही उम्मीद रही। अच्छा चला अब कमरा मा, पूरी रात यही बिताए दिया बा। हाँ हाँ, चला चला। अरे हमरी मैया, सबेरे के 4 बजि गवा। देखी हमार बूढ़ा उढ़ा उठी त नाहीं है, नाहीं केहू देखात नाहीं ना। चली हाली हाली फटाफट घर के सारा काम कई डराई। अरे वाह, एतना बढ़िया किचन, कुल कमरवा में टाइल्स लाग बा। नैहरे में तो बहिनी हमार कुल घर माटी का रहा, ई बाय कि माटी गोबर लइके एकदम चमकाए रहती रहन। लेकिन बहिनी हमरे ससुररियन तो एतना बड़ा घर बा कि एक दाईं गिनिन ना मिलते कई कमरा बा। अब बहिनी कुल कमरा में टाइल्स लाग बा। ये बहिनी पढ़े लिखे है ना, तू सब जनी सोचा कि टाइल्स टाइल्स करत हईन तो पढ़े लिखे ना है। वैसे तो एका मार्बल कहत हिन, लेकिन हमरे मुँह से निकरबे ना करत बहिनी, टाइल्स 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 निकरत है। अरे मोरी मैया, केतना बढ़िया सरकत बाय। एतना बड़ा किचन और सेव संतरा कुल धरा रहत है हरदम। चली बहिनी, हाली हाली कुल बर्तन वर्तन मांज धोए के धई दी। अबहीं हमार बूढ़ा और हमार जेठनिया उठी ना है। जिसे मैंने चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। लिया बहिनी, बर्तन मांज दिहन, पोछा मार दिहन, अब चली बहिरे काम देख ली। लिया बहिनी, दुआरा मुहार बहारी डरायन और कुल घरन के कपड़ा छांट के फैलाए दिहन। अब चलत हई नहाए धोए के पूजा पाठ कइ लियब, तब वही लागे चाय वाय बनाउब, तब लग के जान हमार बूढ़ा उढ़ा उठी जाए सोई के। अरे नाही, अबहीं गइया गोबरो बहावे के बा, जाई उहो काम कइ दी तब नहाई। इतना बड़ा दुआर मुहार बा, और इतनी मस्त छाया बा दुआरे नीबी पेड़े के, गजब लागत। धन्य होइ गएन इतनी नीक ससुरार पाई के। जैसे बचपन में कौनो सुख पाए नाहीं रहन, वैसे भगवान हमका सब सुख दइ दी। अब चली हाली हाली गोबर भरी ली टोकरी में, लइ जाए के बहाय आई रातों रात। रतियन थोड़ो केहू देखत बा। भरी लिहन बहिनी, लइ जाई बहाय आई सड़क के किनारवा। नैहरे में कुल करतीन रहे। करम कौन शरम बाटे, ई तो हमार घर हुए, हमरे ले बाटे, ना करब तो के करे? ए हमारी माई हो, मोटकी नींद का गोली खवाई दे रही, आज हमार अखिए ना जल्दी खुली, ई तो घाम निकरि आवा। अरे मोरी मैया हो, जबले हम जगावत ही नाई रहन, तबले मोटकी कहिए उठत ही नाई रही। आज हमहिन नाई जागेन त मोटकी का उठी होए? जाई देखी ओका जगाई, जाए कुल टहल करे। मोटकी, ए मोटकी, अरे मोटकी उठ रे, 7 बजि गए। अरे मोरी माई हो, का कही अम्मा, 7 बजि गए। और का मोटका, देखात नाई ना तुमका घाम निकरा बा? जा जल्दी बर्तन वर्तन मांजा। अच्छा ठीक बा अम्मा, जात हई मांजब सही तब जल्दी से। अब भवानी पाए जाए, बूढ़ा के एक्कै गोली खवाए रहन, अपना दुई नींद के गोली खाए लिहे रहन, तब हमरे ज्यादा तगड़ी नींद आई रही। अब बताई, ई मोटकी अबे 10 घंटा बर्तन मांजे, पोछा मारे, झाड़ू लगाए और चाय बनात बनात 12 बजाए दे। खाना पीना देखा कै बजे बने दिया था। कहूँ गोबर ओबर बहावे लागे तब तो संझा कइ दे खनवे बनावे। जाई गोबर ओबर हमहीं बहाई ली, मोटकी भीतरिया कमाव कइ ली। ए हमारी मैया हो, बूढ़ा हमार कुल मांज धोए के फिट कइ दी तब हमका जगाई। हे देखा, खाना वाना बनाए के फिट कइ दे हैं। अरे बहिनी, हमार बूढ़ा यार 4 बजे उठी गई रही का? एक्को टहल बाकी नाई ना, सब कइ धइ के फिट कइ दिही। जाई पूछी त बूढ़ा से। अरे मोरी मैया, का बताई बहिनी, बुढ़िया अब भड़क न जाए हमरे ऊपर। इतनी देर ले सोवती रहन। अम्मा, हे अम्मा। का बारे मोटकी? का रे मोटकी, गोबरा ओबरा बहाई के तब के फिर ते जाए को लड़ गई रहे। कवन गोबर अम्मा? मोटकाऊ नहीं के, उठ के दुआर मुहार बहारी डायू, घर दुआर साफ कइ लिहू, तब के गोबरा बहाई दिहू, तब के फिर जाए के सोई गयू। अरे अम्मा, तू का कहत या, हमरे समझाई में ना आवत बा। अच्छा, अब समझेन अम्मा, हमका फड़फड़ाई दियती है ना। जा अम्मा, का करे तू 4 बजे उठ के कुल कमावा कई डराई? अब्बे हम उठ के मांजी धोई थी ना, बनाई थी ना खाना वाना। तू 4 बजे उठ के मांज धोई के खाना पीना बनाई फिट कई दिहू। ई का कहत है रे मोटकी? हम कब उठी रहन 4 बजे? हम तो अबहीं उठन है 7 बजे। अब मोटका तोहरे रहते हम का करे बर्तन मांजे जाब, खाना बनावे जाब? जा अम्मा, काहे मजाक करत है? मारा बाबा ये गला पोटा मोटका, हैं? मुंह भर माटी खाबू। जब कहत है हम नाई करेन है। अरे अम्मा, तब के कुल टहलिया कई डराई से। आ जानत है अम्मा, इतना नीक के पोछा मारा बा, इतना नीक के बर्तन कुल सजाए के धरा बा, इतना मस्त खाना वाना बने के एकदम चिक्कन मुक्कन फिट भवा बा। अरे मोटकी, हमहू जाए के देख के आवत हई। गइया के लगा बढ़िया गोबर ओबर बहाई के, बहार बहार के एकदम चिक्कन करा बा। का जानी कवन कुल टहलिया कई दिही। ई का कहत हा भैया, वो जींस वाली इतना काम कइले? काहे नाई माई, केहू पहिरावा से ना भड़कक चाहे। साड़ी वाली पतोह बहुत नीक हुआ थी। साड़ी पहिरे रहे, अब बूढ़ा कदरई न करे, उनका गरियावे मारे, उनका सेवा न करे। वैसे तो अच्छा बा जींसे वाली पतोहिया कि जवन सबके सेवा करे, घर के काम करे और सबके सम्मान करे। लिया माई, तोहार पतोहिया चाय पकौड़ी बने के ले आई तोहरी ताई, चाय पकौड़ी खा। हाँ भैया, सही कहा। हम तो जानती नाई रहन कि जींस वाली लड़की इतनी समझदार हुआ थिन, इतनी कर्तव्य हुआ थिन। अम्मा जी प्रणाम, बड़की दीदी जी प्रणाम। लिया चाय पिया जा, पकौड़ी खा जा। हम तो जानी एकरे केथुक सहूरे न होए, लेकिन एके सहूर इतना बढ़िया बा, इतना अच्छा एके संस्कार बा, हम तो एकदम खुश होइ गए। चल माई, त पार्टी कर। अरे काहे नाई भैया, यही लागे चलत हई सब रिश्तेदारन खिया कार्ड भेजवाउब। हाँ, सबका बलवाउब आ बढ़िया बफर करवाउब, बढ़िया तगड़ी पार्टी करब आ डीजे बजवाई के सबका नचाउब, अपनौ नाचब। हाँ अम्मा, सही कहत हया, इतनी बढ़िया देवरान पाई के हमहू धन्य होइ गएन। हमार त मन कहत बा यही लागे नाचे लागी। हे अम्मा, लउतू ना डीजे बजवाई दिया, हमार बहुत जोर नाचे के मन कहत बा। हाँ?